बतावा, खाए बदे सबके बढ़िया बढ़िया चाही, आ करे बदे केहू के जांगर ना, सबके जंगरे में आग लगल, घुन लगल। एक ह देवर फुकौना नालायक हउवे, बुढ़ाई जाई, एकरे ना दाढ़ी बार पक जात ह। आ कहत ही, "बियाह कर ला, बियाह कर ला, देवरान घरे में आवा, हमें कुछ आराम हो।" लेकिन ई देवर इनके चाहत ह शहरी मेहर, फुकौनू के, है ना, रड़ुआ मर जइबा। का जानी केतना खाई, खाए करी, खाए बदे सबके पनीर का सब्जी चाही, चावल चाही, रोटी चाही, दाल चाही। आ केहू के ना छील के पेड़ा सब खाला, जंगरे में सबके आग लगल, घुन लगल। का जानी केतना हम अकेले करी। घरे में का करब त घरे में होई, बहरे करब त बहरे में कम होई। इनके लोग के बताइब अच्छे से आज हम। ए भौजी। का हो? अरे कुछ खाए पिए के देबी? चार चुल्ही का आग परोस ना देई तोहे? अरे का भौजाई ऐसे बोलत हऊ? केतना दिन तोहे हम बनाई, केतना दिन तोहे अरे आज खियाई? नहीं काल हमरो बियाह होई। ई बतावा, कैसे तोके बियाह होई? ऐसे तू बियाह करबा? कवन तू मेहर खोजे हम देख ना मिलत है। एक चीज तोके बताए दे। बतावा। हम ई गाँव देहाती न लियाई। तो का शहरी लियाइबा? कहाँ से लियाइबा? हाँ? के? हाँ, तोही। हम शहर के लियाई, बनारस के। बनारस के, जौनपुर का कौनो पूछता नाहीं, गाँव का कौनो पूछता नाहीं, हित नात कौनो पूछता नाहीं, अब तोहर शहर का मेहरारू चाही। देखा भगवान आज नहीं तो काल जौन हो जरूर है। अच्छा ई बताओ, माई तो बोलती रहल भौजी, तहूँ बोलत ही। काहे हम ना बोली? हाँ? करे के तो हमके अगर देवरान रहा तो घर में के खाना बनावा, तो हम गोरुआरी देखी, खेते खेतारी देखी। अच्छा ई बताओ, माई जौन हो रात दिन हमें सरापत बा। तोहर करतब, तोहर चाल, मतारी सबका सोचेन कि अरे हमारे दोनों बेटवा बराबर हो जाए। हम कवन ऐसन गलती कर देहे है कि जौन तू सबे हमें इतना डाहत बा? केतना दिन ऐसे रहबा? हम कहते गाँव देहात का आवत बान देखे, ताके हम जाए, हमसे का मतलब हो? अच्छा, मतलब इतना हमने के भेड़ी गुड़ भयल बा कि दिन भर में आठे देखा हो, हमने आडर न पानी पियाई। मत पियावा। नहीं। कहता भैया हो, न लड़का कहाँ से आला पूछ ले, बस जान जा कि गाँव का हन, देहाती हन, कह दे, "नहीं भैया, लड़का ना शादी करी।" तो ऐसा करा ना, तोके ज्यादा शहरी का शौक है ना, आई दाल चावल बीन के खाए वाला जौन सोचत है ना, आई ना, तू खरीदता मर जइबा, इहो सोच ले है। ए भौजी, देख, अच्छा, एक चीज बता, एक खे हम सोचत है, तै हमार भौजाई गाँव देहात का है, हाँ, हम सोचत है, एक खे अपने घरे में शहरू आ जात ना, अच्छा। तो कितना बढ़िया रहत। शहरू आई है, गउँवा में तोरे आई। कम से कम अपने घरे के ना स्थिति बदल दे। ऐसा ना, जाके खोज के लियावा। हाँ? जा खोज के लियावा, देखी कौन पूछाला, कौन तोरे गाड़ी हरदी लगला कि अरे, आज नहीं काल केउ मिलबे करी। कबो ना मिली, कबो ना केउ पूछी तोहार ना तोहार होई। हाँ, अब ये कहो, हम सबे भोजपुरिया जिंदगी भर बोलत बोलत बुढ़ाई गए, अथुआ सब हमार माई बाप, आजा पुरखा ऐसा भोजपुरिया। तो का करबा? हम सोचत इंडियन लियाइबा? अरे इंडियन ना है, हाँ। इंडियन तो हम रहबे करी इंडिया में, बनारस अरे बाप जौन हो ना, रे। वहाँ का देखा, बहुत एकदम फर्स्ट क्लास का खड़ी हिंदी बोले वाली। अच्छा, ई बतावा, तोके शहरी चाहत, जौन हेता त कपड़ा चाहला, हेता त ढोड़ी खोल के देखावा नी। हाँ भौजी, अबहीं के सही कहली है, जौन फेरकवा ओरकवा पहिरे ली। हाँ। हाँ, बढ़िया से चश्मा उश्मा लगाए के, टोपी ओपी लगाए के, एकदम टकाटक। अरे ए फुकौनू, वो अंग्रेज रहलन। अंग्रेज रहत है? हाँ। अरे बनारसो में कुल अंग्रेजवा जौन आया है, बनारस में घूमत हन ना। गौती के लूटल है, देहाती कौनो मुतता ना है, ना जात अंग्रेज, चाहत स्टिच कपड़ा, तू पहिनबा बोरा। बनारस वाले भी अंग्रेज बन गयल हन, अंग्रेज के देख के ना उन्हों फैशन करे। जा, हमरे कपारे पर हट जा, मेहर ते टटर मत करा। लिया आओ तो जल्दी आओ, खाना दे, आवे, जल्दी आओ। एक ये फूकले समझ ने मेहर बनौले जबरदस्ती, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। तोके जल्दी जी कितना खियाई तोही जनबा। अब ना तू ना शहरी का तो देहतिया का कौनो ना पूछे। फुकौनू के बुढ़ाए जात है, इनके गाड़ी हरदिया ना लगता। जौनपुर का पूछता ना, बनारस के जाइए, इतनी के कपड़ा पहनेंगे, ढोड़ी देखेंगे। ई चाहत है इनके मेहर। भूजल है, निकोलल नहीं, तोके चाहत है मेहर शहरी, तो फूकले। हाँ, अरे राम, चार अक्षर पढ़ लेलन, फुकौनू सोचत हन हम विदेशी लइके आऊ। घरे खर्ची ना, अइया भुजावै गइन, उहे निहात कइले हन। जतना का पढ़लन ना, उतना का विदेशी खोजै लगलन, बनारसी। कहावत कहले ह, घरे खर्ची ना, अइया भुजावै गइन। हाँ, जात हन बनारसी आनै। होय, फुकलेस। ए माई। का? अच्छा, ई बता, भौजी का इतना मन बढ़ गयल हौ, हैं? का भयल? हम गए, देखत रहे, गोहरी निकालत रहली ना। हाँ। त हम कहे, "ए भौजी, चल, हमें खनवा दे दे।" त कहत हन कि तोहाँ फूकलेस, 52 ठे तोहाँ आवत हन रोज देखै, तो उन्हें सबके लोटा के पानी दाना लेके टहरत बाई, और ऊपर से तोहरो चली गुलामी करी, हैं? तो हम कहत हई, माई, हम ना बियाह करत हई, हमें अपने मसरफ क लड़की मिली, हम देख सोचत हई शहरी लियाई। शहरी? हाँ, शहर क। अरे राम रे। अरे शहर क आ जाई माई, तै ना समझती, तै अनपढ़ गंवार, हैं, भौजी अनपढ़ गंवार। अच्छा। हम पढ़ल लिखल हई। मतलब घरे के रोशन करे बदे लेके हाँ। अइबा। अच्छा, ठीक है बा। देख, गाँव में चार गाँव में अपन नाव रहा है कि हे, गीता के पतोहिया एकदम शहरी आइल है। हाँ, एकदम हीरोइन उतरल है। हीरोइन उतरल हो। अच्छा, इंदर। हम वो चाहत है माई, तै लेकिन ना, तोहने के सोचे कमजोर है, का बताई हम। हमार सोच ना गलत है भैया, तू आपन भविष्य खराब करे चाहत है। ओए अम्मा, ओए बगल बैठा हो कि हीरोइनी के चक्कर में रड़ुआ न मर जाए। हो सकाला। का ए भौजी? और का, तू हीरोइन खोजते खोजते का बुढ़ा जइबा तब तो हम मिली, आय? अच्छा, ये उमर में इनके मतलब पढ़त पढ़त ही उमर हो गल। बतावा, इतना एक से एक आवत हन बिरादर। अरे, हम तोहार इज्जत करत है, सम्मान करत है, और नहीं तो देखा ना। देखावा, हम तो देखत हइले। हाँ। एक साड़ी लिया के देखावा तो हम जानी, तब हम जानी कि तू मर्द है। अरे भौजी, तू हमार सुना है ना, के पूछी जो साड़ी लिया यहाँ? वही तो कहा थे, के तो पूछी भैया? अरे अच्छा, भूजल हन, नकोलल हइये नहीं है। केहू न पूछी? केहू तो हम पूछबा न करी। हम पूछवा के देखाई तब? देखब, जल्दी तोका केहू पूछी तो हमरा गदौरी में बार जाम जाई। अरे ये सोच ले है। तू चैलेंज देते हो? हम चैलेंज देते, लिया के देखाओ मेहर, तब हम जानी। ए माई। हाँ। देख, अब हम निकलत हई। हाँ, निकल। अब हम निकलत हई। आज भौजी के बात हमरे करेजे में आह, गोली लग गई। कह देले। छलनी कह देले, तब भला कम से कम तारा पिया आपसे खुल चार ठे रोटी तू का संझा सवेरे देत हो बनाई के, मालूम देत हो, हमें खरीद ले लियो। हमार भतार तो बना के देई। देख माई। हाँ, बात तो सही है। हमार भतार ना आया। जो उतना दिन देहली, अब हमरो शौक कि हमरो देवरान आवा, हमरो गोड़ दबावा, हाथ दबावा, खाना बनावा। भौरा चलाई जाई, बनारसी आई। ए भौजी। हीरोइन आई, तार गोड़ दबावा। ए भौजी। का? तोरो ना होई रे। हमर नाम का जरूरत ना, हमर देवरान का जरूरत हो। हमर काम का जरूरत हो। हमर ना चाहिए, धन नाम न ले। ए सुनो कि शहरी, कहा था ना, हमर ढोढ़ी देखावे वाला चाहिए। ए ती का? ढोढ़ी देखावे वाली मेहरारू रहना चाहिए। अरे, गाँव पुर कैसे देखी? आल प्रदर्शन लेके आइबा कि मेहरारू लेके आइबा? चला, अच्छा, तोहरे बाती के ना हम देखा, जा। कि दिखाए तू जौने दिन मेहरारू लेके आइबा, दिन हम अपन नाम हम जात हई माई। जा। त अपन ध्यान जा, छुट्टी दे दे, जो इच्छा हो करा। चल, ठीक हो। हाँ। जात हई, चल। जा। हमहू देखब, जा, देखी कवन मेहर आवल। अरे बहिनी, तो हऊ, हऊ, ए ना हीरोइन मिली? हीरो, अरे ये करतबे, ये चमड़ी पा। हे अम्मा, भूजलन निकोलल नाही, इनके यहाँ अच्छे अच्छे से लड़का पड़ल हन, केहू के शहरी मिलता नाही ने। हाँ, ये नहीं। और शहरों के जेके मिलत है ना, आवत है, दाल चावल बीन के खात है, तार आई तार कपड़ा के चला। दम्मा अब हाँ उखड़ गयल। हाँ। वो बनारसी पूछी। आई मुँहवा पर सजवा कैसे बरा मुद के चल जाई। इनकर से करतब वही है, देखू। वही तो कहा। चला बहिनी। चला अम्मा। इनकर से करतब हो। चलावा। चला। में आए किसका पेड़ है? अरे वाओ, कितना सुंदर है। आहा, कितना अच्छा लग रहा है गाँव में, हरियाली हरियाली है इधर। शहर में शुरू में, पर गाँव वाले कैसे रहते? इतनी गर्मी है यहाँ पे गाँव में। अरे, इतनी कैसे लोग, गर्मी है, कैसे लोग रहते हैं यहाँ पे? अरे क्या मैडम जी? बोलिए जी। और बताइए, क्या हाल चाल है? मैं तो ठीक हूँ, आप बताओ कौन हो? अरे, गांव में आप क्या कर रही हैं इतनी सुंदर? मैं तो अपने बहन के घर आई हूँ घूमने। अच्छा, आप अपने बहन के घर आई हो? जी। तो क्या बताएं, एक एक का कहीं हम। क्या बोल रहे हो? हम सोच रहे हैं कि कुछ बातचीत किया जाए आपसे। क्या बात करेंगे आप मुझसे? अब कहतू तो बतियाइत। वैसे बताएं ना, आप बहुत सूरत लग रहे हैं, खूबसूरत। अरे गजब, आधा काम हमार होइ गयल। हाँ? हाँ। और ई कहत रहे, आवा यहीं बैठ, तू काहे ने? आवा, यहीं बैठा। बैठा। अरे जी, कहाँ बैठाएंगे हमको? अरे यहीं बैठ जा, तू काहे ने? अरे मैं यहाँ नहीं बैठूंगी। हाँ, तब यहाँ बैठिए। चला अच्छा, खड़ा है, बात कइ ले जाए तो कहाँ बैठबू? अच्छा ये बताओ, कहाँ मकान पड़ेगा आपका? मैं बनारस की रहने वाली हूँ। अरे वाह, हमारी तकदीर खुल गई आपको देख के। वैसे गांव में बहुत इतने अच्छे अच्छे रहते हैं, हम समझ ही नहीं पाए। अरे आप अच्छे अच्छे रहते हैं लोग। गांव के हम हैं, लेकिन हम जो है, हमारा पढ़ाई लिखाई सब कुछ जो है शहर से है। अच्छा, अच्छा जी। हाँ, और हम शहर के ही लोगों को ढूंढ रहे हैं। अच्छा, अच्छा। हैं, हम आपसे एक बात करना चाह रहे हैं। बोलिए ना। आप हमसे शादी करेंगी? अगर पहली बार कोई कह दिया तो मैं ना ही नहीं कर सकती, क्योंकि मैं भी कुंवारी हूँ, मैं भी किसी अरे वाह। आपके जैसे लड़के खोज रही थी। हाँ। जी। चलिए, तब तो हमारा आपका काम बन गया। जी। हाँ, चलिए। I love you. I love you too. Wow. अरे वाह, प्यार का पहला तोहफा जो है हम कबूल किए। आ हा हा हा, क्या मजा है। अब हमारा भौजाई जौन कहत रहलिन ना, उनके मुँहे न करिखा लगाए के देखाइब, कहलिन का। क्या बोल रहे हैं? अरे, वो हमारे गांव घर की बात है। अच्छा, अच्छा। हाँ? अच्छा। और पर गांव में बहुत गर्मी रही, मुझे कहाँ अरे नहीं, गांव में गर्मी है, लेकिन हम गांव में हमारे ना एसी, कूलर, फ्रिज, अच्छा, अच्छा। सब कुछ रखे हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। लेकिन बस खाली आपकी कमी थी। अच्छा, अच्छा जी। आज हमारी आपकी, जो आप मिल गई ना, हमारा सारा कमी पूरा। हाँ जी, बहुत वैसे ना आप बहुत मुझे सुंदर, मैं पहली बार देखी तभी से मेरा दिल और ऐसा है ना, धड़कने लगा आपके अब हम लिए। देखिए, आप अपने घर जाइए, आप अपना एड्रेस पता हमको बता दीजिए। अच्छा, अच्छा। और हम अपने माई से, अपने भौजी से पूछ के, हाँ, और आइब तोसे बियाह करब। अच्छा, अच्छा। हाँ। हमारा घर सिरकोनी पड़ेगा, किसी से पूछ लेना। सीमा बनारसी के यहाँ जाना हमको। हाँ। और उधर ही बगल में अगर कोई नहीं बता पाए तो इनको ये नहीं तो आप तो बनारस की रहने वाली है ना? हाँ, तो बता देना, मैं यहीं रह रही हूँ ना, अपने दीदी के पास आई हूँ। अच्छा, यहीं? हाँ। तो बनारस कब जाओगी? जाने वाले हैं, एक दो दिन घूम के उसके बाद मैं जाऊंगी। अच्छा, ठीक है, तो जब बनारस पहुंच जाना ना, अच्छा। तो हम आपको बनारस से शादी करके लेके आएंगे। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। आवा, चला। चलिए जी। और कुछ, चलिए, आप कुछ खा लीजिए। नहीं, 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 मैं कुछ नहीं खाऊंगी, पर मुझे बहुत गर्मी लग रही है। अरे, गर्मी लग रही है, चलिए, ठंडा उंडा पी लीजिए। नहीं, ठंडा नहीं पीऊंगी मैं, चलिए। अरे, आपका हाथ तो ऐसा लग रहा है जैसे हुस्न की परी। मैं वैसे हुस्न की परी हूँ ही। हाँ। तब क्या? चलिए, आप वैसे खाए पिए घर से हैं, पूरा एकदम आपका जो है ना, आ हा हा हा, कितना मजा है, कितना सुंदर आपका चेहरा है। ऊपर वाला लगता है ना कि आपको बहुत फुर्सत से बनाया होगा। मैं तो हुस्न की परी हूँ ना, इसीलिए। अरे हमार करेजा, अब तू हमें भेटाई गई हो ना, अब हमार दुख तकलीफ तक सब कुछ खत्म हो गया। चलिए जी, मेरा दीदी का फोन आ जाएगा अभी, तो ले लीजिए आप हमारे तरफ से भी। जी। फूल कबूल कीजिए और फिर मिलते हैं आपसे। बतावा, एक जने ताव में निकलल हैं, ताव में निकलल हैं, हम जात हई माई, जात हई, हमहू छुट्टी दे। अरे माई, गोड़ धरत हई। सुखी रहा भैया। हमार काम होइ गया। तोहर काम होइ गया? हाँ। अरे कमा अरे भेटाई गई लड़की। अच्छा, लड़की भेटाई, जैसे लगा था फेंकल रहा रोटवा पर, गइला का पर से उठाई। ना रहल। हाँ। उ आई लाली ना गाँव में अपने बहिन के यहाँ टहरा घूमे। अच्छा। तो टहरत घूमत हमहू जौन हो गल है बगीचा गार्ड घूमे, गार्डन, गार्डन। अच्छा, गार्डन। हाँ, तोहरे भाषा में बगीचा कहालन। अच्छा। तो तू जैसन हौ तल वाला बगीचवा हो? हाँ, तो वैसे अच्छा, ओके, गार्डन। हाँ, तो गार्डन में आइल हनी घूमे टहरे। हाँ। और ओकरे बाद जौन हमार उनकर मुलाकात होइ गइल। अब बस आल है तोहसे सबसे कुछ मदद कर दे तू, पैसा कौड़ी का, और फट दे हम बियाह कइके लेके आई जाई घरे। ऐसा ना हो तोहू के बेच खाई जाए। अरे केहू ना बेची खाई, तू शांति से रहा। भौजी कहाँ गई? भौजी? हाँ? भौजी गइया कोयर पानी करत हवा। अरे बोला। बोलाई? ए दुलहिन, त लेके आल होता तनी तब की भौजी के छुच्छा। ए भौजी, का बाबा जी घंटा बजैबा? आल है कुछ का। ए भौजी। दे था भौजी, ले ला। अरे भौजी, गठिया आइला। कवन जी भैया, लॉटरी जीत के आला का कि अवार्ड जीतल है? अवार्ड ना जीतल है, मेहरारू जीत के आल है। कहाँ बा मेहरारुआ? अरे आई, आल है तोहार सबका आशीर्वाद लेवे। अरे बप्पा रे बप्पा, जेकर उठे ना देखा, तेकर बैठे देखा। अब इनके मेहरारू मिल गई, उतना दिन में मेहरारू ना मिली, घंटा 2 घंटा के ना घूमिए ना मेहरारू मिल गई। वो गार्डन में। हाँ। गार्डन में कौन मेहरारू फेंकल लानी अम्मा? फेंकल ना रहती। अरे छटल कुल हरामी रहली। ए, कायदे से बोला। हाँ, भैया। मतारी हऊ, कायदे से रहा। अरे, गाँव जवार के लियाल होता। लिया के देखाई। तू लिया के देखावा तो हम ए, देख माई, एकदम हट्टी कट्टी, लंबी तंबी, एकदम शहर के। अच्छा। और उनकर जौन हो, हर चीज एकदम सही। अच्छा, ये बताओ, वो दाल चावल सब्जी रोटी खाला कि वो अलग से परी वो देखिए, दाल चावल सब्जी रोटी सलाद चटनी अचार, ये सब छोटे छोटे चीजों में वो और अंडा तलई के। हाँ। ए नहीं, देहिया ओकर तल के, भाई शहरी, का लियाई बा? के पूछी तोके हो? अरे, हमें केउ ना पूछी? केउ ना पूछी, के पूछी तो हाँ? देख माई, फिर ताना मारत है। अच्छा, ये बताओ, जे पूछ रहा सब लग लेके आल होता ना कि तब छुच्छा आइला ना, तब बतियावत है। नहीं तो आल है, माई से पूछा है। आलन भौकाल का, बाऊ फोन कर दे। बाऊ के? हाँ, पहले अखिया देखब तब, अगर बाऊ कहिए तो हमें वीडियो कॉलिंग में दिखाओ, ना, कब दिखाओ घंटा? ना देख पाइए, बाऊ बहुत पुरान आदमी हैं, उनके पढ़ा लिखा के सहूरा नहीं, आलन वीडियो कॉलिंग देख। कद के लिए अइबे ना तो केतना तोर बबुए पटाई ले। तो वही जौन हो, बोरा ढोवत हन कलकत्ता में। कवन कजला खात तो है, दहिजरू नाती कहत हन कि बोरा ढोवत हन, के लाज। अब हम अपने बापा के कहत हन। हाँ, हम अपने बापा के कहत है, लेकिन अब मेहरी के मुँह ना देखला, जवाब देवे लगला, मेहरी के मुँह देखता त होत कि मेहरिया भर रहा था। हमार आई देखा, पूरा गाँव टूट के आई देखा है। अरे चला। हैं, कई हजार रुपया तोहार बात, दिखाई मिल जाई। तोहार बात कुकुरे का पाद। यहू बात तो बहुत सही कहलू अम्मा। अरे। के पूछी हो? के तू एक बतिया के घुमा फिर जा लिया के देखावा। जा देखी तोर गाय में औकात लिया। हे दुलाही। ये सिकड़िया दे देती। अरे हट जाइता, सिकड़िया दे दे, सिकड़िया कमा के देहले है यार। ए दुलाही। हाँ, अम्मा। ये माई। इनकर बात कुकुरे का पाद, खाली भौकाली हो। और का? सब दिन का। ना होई, हे माई। के मेहर दे के आँख से के आल होई। हे माई, हाँ। सुन, तई हमें कुछ रुपया दे देती। कहाँ से देई? बाबू बोरा ढोवत हन ना। अरे दे, हम कमाई के देब तोके। ए नाई कहलन बाबू बोरा ढोवत हन, त हम्मे बदे ढोवत हन, तोहरे बदे। कहा थी बाबू वीडियो कॉलिंग देखी है। छोटका छोटका कपड़वा लेवे बदे ना, ढोढ़िया देखावे बदे कपड़ा पैसा मांगत है। तोरे अरे वो संस्कारी लड़की है, बहुत पढ़ल लिखल है, बनारस में टॉप जौन हो कैले हो। बनारस में दोना चाटनी फेंकली। ए, हमरे मेहरारू के तनिको उल्टा अरे राम रे। न गईनी, कनिके वो कहैली। कहाँ नाव गाँव जान गया, दुल्हा के नाव जनबे न करे। चला, अब आई कुछ जनबा, मेहरी का सुख पौले नाय। मेहर वाली हो गई ना। ना होई गया। पैसा देबी कि ना देबी? के? तैं। हम तोर बेटवा आई रे माई, हे माई। बेटवा है तो जा 500 रुपया डब्बा में हो ले ला। 500 रुपया से का होई? तब हमरे जवन बा उहे हम देब के का जाई? अरे, तोरे खातिर कर्जा काढ़ है? भौजाई ह, उ तो आइल है, दूसर पटीदार हड़ीदार बन जाई एक दिन। आज हमसे तोसे देत मिलल हो ना? जो अच्छा 5000 डब्बा में हो, भौजाई ना जाना पावे। अरे बा रे माई बा, 5000 में हमार कमवे पूरा होइ जाई रे। जो वही बड़का केने में डब्बा में हउवे, 75 का परस है, वही में खोसले है, चौरे में। अच्छा। चौरे में हउ। ठीक है माई, हम जात हई। अब बताए जी वैसे अरे हम का करे, केहू बदे हल्ला जिन तय कर। कही के हम दू मुँहवा साफ होबई। अरे। दू मुँहवा साफ ना हो। हाँ। अगर अब वो ओसे मिलल बाई, अब तो उहो झिनझिनावत, हमहू दुरदुरावत हई। हाँ। तो दू मुँहवा साफ रह, बेहरो बनल रह, बेहरो बनल रह। अरे बा माई बा, तहूँ एकदम राजनीति का पढ़ाई पढ़ ले बाई। और का? हाँ। यही बदे के अच्छा, कि चल हम जाती पैसा लेब और तुरंत हम जाब। भौजाई जानी कि कहाँ पइहे कि बियाह करिहे, और वहाँ तो दे दे है। तुरंत हम बियाह कइके आवत हई। जो लइका हो, लेकिन हम जिन बताए ना झगड़ा करी जाने। हाँ, ये बहने चली नहीं कही कि बेटउआ महतरिया के चोरी दे। आइए। चलिए जी। देखिए, हम लोगों का शादी कितना अच्छा से हुआ। हाँ, कोई दिक्कत आई? आप इधर रास्ता नहीं क्या अरे, रास्ता सब सही हो जाएगा, आप आ गई हैं ना, जहाँ आप थोड़ा सा शहर की है ना। आपको? चलिए। और बताइए। और मस्त। एक चीज कहें? जी। मैंने प्यार तुम्हीं से किया है, अब चाहे जो हो जाए, मैं दुनिया से अब ना डरूं, जिसे मैं प्यार करूं। वाह, इतना अच्छा आपको गाना भी आता है। अरे, गाना तो हम ऐसा गाएंगे, अब आप मिल गई हैं ना, हमारी जिंदगी सुधर जाएगी। आइए, और देखिए, हमारे पड़ोसी, गांव, देश, नात, रिश्तेदार सब जल के राख हो जाएंगे। अच्छा, अच्छा, ऐसी बात है। हम तो ऐसा है ना। मम्मी तो कुछ नहीं बोलेंगी ना? अरे मम्मी, भौजी, एकदम तोहार देख के तो है ना, एकदम खुश हो जइहैं। हाँ, हाँ। आपकी भाभी जी कैसी हैं? भाभी हमार बहुत सुंदर हैं। अच्छा। तनी बोलती ज्यादा हैं। अच्छा, अच्छा। उन दिल की बहुत साफ हैं। चलिए, ठीक है। हाँ। हाँ, जो भी रहता है, आज उन्हीं का जो है ना, वो कही थी कि अगर तोहें शहरी मेहरारू मिल जाई, तब जौन कहबा तौन हम मान जाब। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, अब हमार चलिए, तब तो आपकी भाभी भी बहुत अच्छी हैं। और आपके कौनो एक आखे गाना आपो सुनावे। ऐसा कोई मुझे भोजपुरी में गाना आता है। अरे भोजपुरी में कुछ भी। सड़िया कमरिया पे खोसबा त राजा, सड़िया पहिरे के तर जाए। यही हम लोग सुनते भोजपुरी नहीं उधर। चलिए, तब तो अच्छी बात है। आइए और सुनिए, आप इसी स्टाइल में हमेशा रहिएगा। जी, मैं तो ताकि हमारे गांव देश वाले देखें ना तो दंग मार जाएं। हाँ, आइए। कोई हुस्न के परी हाँ, आइए करेजा। चलिए। कि मन मोरा ले बता। का रे, ए बहिनी। का रे, कहो ए भैया, ई कैसन लंगोड़ी लियाल है? ए, जुबान संभार के बोले। क्या बोल रही है? अरे बाप रे बाप, ई कैसन करे कुल का माला? माई कहाँ हौ? माई तो का पहले बतइबे क्या करे है माई है? हमार मेहरारू हौ और के हौ? मेहरारू? हाँ। अरे भैया, अब हम तोहरे बियाह है, हम कपड़ा कुल खरीदत रहे, हमरे भाई बियाह पर हम ए माई। कहो ए माई रे। ये कौन है जी? आवा तू हेरखा जाए दे। अरे ई के ए माई गोड़ धरा। अरे भैया, ई तो जैसे लंका डाइन लागत हो। ये बने करे पछवा का हो? सुखी रहा भाई। यही पिछवा का ऐसे के निकला? अरे माई, निकला का? ए, चुप रहती। क्या बोल रहे हो? ये लोग नहीं। ई तो अंग्रेजी पढ़त ऐसा है ना, हे माई, उनके खाए पिए घरे क हइन। मतलब उहे गड़िया निकल गई? अरे, गड़िया ना निकल गई है, तू तो एकदम ना गोबर है उ। हे माई, बड़े अमीरे घर के लगत हइन रे। और का? हाँ। इनकर जितना आगे हो उतना, जितना इनकर आगे हो उतना पीछे हो। जितना और का? हाँ। उतना पीछे। और का? ए माई, ई तो कुबर निकला रहा रे। अरे, बड़ी मजेदार है। अच्छा, देखे माई, गाँव पुर देखिए। का हमारे मेहरारू तू सबे मजाक उड़ावत हो? लगा इनकी। हाँ, देख माई, कितनी सुंदर मेहरारू ही है। सुंदर कुल ठीक भौजी कहाँ गई? हे आ गई। भौजी, पा लगी। खुश रहा। नमस्ते दीदी। अरे ए भैया, की हो? का है? अरे, ये हमार मेहरारू हो। मेहरारू बनारसी। ए भैया, ई तो लगत दीदी, ए भैया। ए दुल्हन, हे, ई देखा का निकलल है? देखी। यहाँ देखा। अरे, काहे उनका छुरी। ई तो गुजुर गुजुर करता। ए अम्मा, हई का? अरे, केहू के चूतर। हाँ? ई मेहरारू है? तब का हो? अरे, हे बहिनी, तनी हमरे अगवा आओ, हरिया आओ। क्या लोग बोल रहे हैं जी? ऐसा है, ये गांव देहाती लोग हैं, ये बात समझ नहीं पा रहे हैं। बोल रहे हैं, कह रहे हैं कि हाँ, ये लोग अच्छा कह रहे हैं। अच्छा, हुस्न की परी। ओए, देवर, ई बतावा, ई केथा लायक लेके आला मेहरारू आ के अरे का भौजी? मेहरारुआ ना, मैं आदमिया में देखा थी एकदम, देख, कितने खैले पीले घरे क हइन। हाँ, ए बेटवा। एकदम इनकर चूतर सूतर। हमने से नीक का? और का? भौजी, एकरा से मोछ जामल है रे। अरे चुप मार तो। ए अम्मा, ई कैसे बंदर क्या बोल रहे हैं लोग? ये लोग कह रहे हैं कि कितनी अच्छी सुंदर मेहरारू लाए हो। अच्छा जी, मैं तो हुस्न की परी हूँ ना। तब? परी ना। ए बच्ची है। अगवो निकलल बा, पिछवो निकलल। अरे खैले पीले घरे क हइन, बादाम किशमिश छुहाड़ा खाए के एकदम फूलल है। तो तोहरो खा के अगवो निकल जाई, पिछवो निकल जाई। अब हमार शादी होइ गइल इनसे ना, हाँ। अब हमहू खाए के आगे पीछे निकाल देब। अरे हमारी और का, हमहू एदका एकदम लंबा चौड़ा होइ जाब। मानो खाए के अरे चुप रह तू। और क्या कब बातें अब क्या थक गई क्या? मुझे वहाँ से आते दिन थकाई, मुझे नींद आ रही है। देखा, लाज शरम बा, हमार बड़की यहाँ लाज शरम का बात ना है, शहरी तो इसीलिए लाए हैं। शहरी लेके आए। हाँ। ला, ला, आवा, चला, जौन ना देखला, ऊ देखा अब। आवा, मत चला, आवा, अरे, छोड़, छोड़, आवा, छोड़, छोड़, अरे, आवा घरे में, जा, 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 छी, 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 छी। अरे, अरे, बाप रे, अरे, अरे, दादा, ए तात, ए तात, जेऊ चलत बा, तेऊ ए तात, ए तात। अरे, ए माई, ई त चलत बा त ए ऐसे, ऐसे करत बा रे। अरे, तौरी ओकर जितना ही अगवा निकला त उतना ही पिछवा, उतना ही। उहै बात अरे, ए अम्मा, ऊ आदमी मेहरारू ह? तब हमरा का? त ना देखात रे। वहू त जना त छूछा डाइन ह। देखत रह ये बहिनी, ओकरे मोछ ह। अरे, ऊ नहीं, मोछ मास्क लगौले ह। अच्छा। तब का? हाँ। अच्छा, ये बिट्टी, कैसे ओकर पिछवा इतना वो बड़ा बड़ा निकल अरे बहिनी, कौनो कह के मार लिहे होइहैं, पछवा के एक मारे फेंक दिहे हो जोर से। औ, अब अगवा तो मारे चाहिए, तो पिछवा कैसे फेंकले? अरे अम्मा, तो का बतियाउलू नहीं, मुझे कहा चल, हे, चल, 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 जा तो फुकौना ही में मारे, वो आगे पीछे फेंके। मैं यहाँ नहीं रहूंगी, ठीक है? काहे नहीं रहोगी? बोले थे मेरे इधर एसी है, कूलर है, मेरे यहाँ सब चीज है। अरे, सब धीरे धीरे मंगा देंगे। यहाँ बाथरूम है, लैट्रिन, सब चीज। यहाँ हमको सुसु लगत, भेज रहे हैं, वहाँ जाओ खेत में, मैं खेत में जाऊंगी? बताइए, मैं अरे, धीरे धीरे सब हो जाएगा। तो कहाँ जाओगी तुम? नहीं, मैं जाऊंगी अपने उधर। अरे नहीं। मैं जाऊंगी। अरे मत जाओ। नहीं रहूंगी। ए माई। छोड़िए, मैं जा रही हूँ। अरे माई, यहाँ आओ। या देख, कहा थे यहाँ ना। तोरा सुसु लगल बहिनी। क्या बोल रही है बुड्ढी? अरे, तय माई ना समझत ही। कहा थे एसी ना हो, कूलर ना हो, फ्रिज ना हो, हम यहाँ घर नहीं रहेंगे। मैं जा रही हूँ। अरे नहीं, मत जाइए। नहीं, मैं जा रही हूँ। अरे जाई देते भैया, ओकरा गोड़वो निकलल हो, पछोड़वो निकलल, तो जिंदगी बर्बाद। नहीं, मैं जाऊंगी। अरे ना रहा थे भौजी। आ, रखला शहरी मेहरारू ले ला, सोचला कि चली रही, घंटा रही। काहे? देहाती क्या बोल रहे हो लोग? जौन झेल लेंगे तो शहरी झेली। चलिए, ए बहिनी, तो काहे जात हो? यहाँ मैं जो इतनी गर्मी हो रही मुझे। अरे तो बेना ना डोलाओ थे रतिया भर। चला हम बेना डोलाइब ना। चला रतिया के पछोड़वा खोल दू हमार बेटउआ हऊ की। जल्लू जी। नहीं, नहीं, मैं जाऊंगी। अरे काहे के? अरे नहीं, रुक जा। गाँव देश हमें ताना मारी। गाँव देश कही कि देखा मेहरा क्या बोल रहे हैं? गाँव देश हमको ताना मारेगा। अच्छा, अच्छा, अच्छा। कि कहेगा शहरी लाया था, छोड़ के भाग गई। तो क्या आपके यहाँ मैं मरूं क्या? अरे नहीं, रुक जाओ, हम 2-4 महीना में सामान मंगा देंगे सब। 2-4 महीना में? जब मंगाओगे तो मैं आऊंगी, ठीक? मैं इसमें जा रही हूँ। अरे नहीं। हमसे नहीं। हे भौजी, समझाओ रे। बस फुकौना नहीं। हे भाई, समझाओ। का समझाई? लिए भौजी समझौले, बहुत मैं आदमी है ना, मैं जा रही हूँ, ठीक? अरे जा, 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 या देखा, देखा, देखा। अरे फुकौनू, छोड़ा, जाए दा ओके। अरे का बताई माई, हमार तकदीरिये खराब होइ गई। अरे उ मेहरारू तो नाय लगत ह, उ तो पता नहीं का लगत ह। पहले अच्छा है। अरे उहे है, मेहरारू है। लगत बाटे। हाँ। हे दुल्हन, ऐसे पूछा तू कि तू रतिया के सुहाग रात मनैले, तोके सब कुछ रहल कि नाही? तो पछमड़वा। अरे अबहीं तो कुल उहे कुल देखे लगल, कहले एसी ना हो तुम्हारे घर में, फ्रिज नहीं है, कूलर नहीं। दूसर कुछ है, लड़की। अबहीं सुहाग रात मनाए कहाँ? उ तो ऐसे करत के गइल, ऐसे ऐसे कह के। हाँ। अरे चुप रह तू। हाँ, आइल है जौन हमें चिड़कावे। और सहरी से करबा, खौरो सहरी है, इनका नंदिया। अरे नहीं भौजी, अब कबो न करब, तै जौन कहबी उहे करब भौजी। हाँ, गाँव के लड़की। माई, तै जौन कहबी तौने करब। एक गाँव के करे है, देखा यार। चल भौजी, हम जैसे कहबी तैसे करब। शहर का भूत उतर गया। अरे शहर का भूत उतर गया। अब ना ढोरी देखावे वाला है। नहीं, नहीं चाहिए हमें। अब ना जींस वाला लिए। अरे एकदम न चाहिए। अब गाँव के और पहाड़े के नीचे आई। गाँव का बहुत सुकून का लड़की है। जौन गाँव का जौन गाँव का खाए कमाए लेइहैं, जौन कह देइहैं, उ शहर के एकदम न करिहैं। बतावा, न उ हमने के भाषा समझत बा। न उन्हें एसी चाहत ह, कूलर चाहत ह, फ्रिज चाहत ह, लैट्रिन चाहत ह, उहो अंग्रेजी लैट्रिन, जौने बैठ के हैं? तते तत का जानी का ऐसे ऐसे चलत। अच्छा, ई बतावा, अगर तू शहरी फहरी के चक्कर में पड़ला, अपन जिंदगी काहे खराब करता है? अरे भौजी, गलती होइ गई, माफ कर बे माई, माफ कर दे, गलती होइ गई भौजी, अब गलती कभो न करब। चला, हम बताए अपने नैहर, हमरे लड़की देख के बियाह कराओ। हाँ, चल भौजी, हाँ, चला। तो नहीं बाबू।